भाखा से जुड़े सब मनइन का हमार राम जोहार। और आज संयोजक महोदय और संचालक महोदय हमका आदेश दीन्हेन है कि हम सब दर्शन के माध्यम से सरस्वती मैया का वंदन करी। तो हम मैया का अपन सब दर्शन अर्पित करीत है। तो कुछ गीत कुछ यही प्रकार से है कि मैया सरस्वती द्यो वरदान, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सुनि लेओ अरज हमार, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सुनि लेओ अरज हमार, ज्योति शुभ चहुँ फैले। हंस विहारिणि वीणा वादनि, आसन कमल तुम्हार। सत्य धर्म और ज्ञान की मूरत, महिमा अमित तुम्हार। हंस विहारिणि वीणा वादनि, आसन कमल तुम्हार। सत्य धर्म और ज्ञान की मूरत, महिमा अमित तुम्हार। मैया जग का करो कल्याण, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सुनि लेओ अरज हमार, ज्योति शुभ चहुँ फैले। ब्रह्मा विष्णु महेश सर्वदा धरे तुम्हारो ध्यान। शेष सहस मुख निस दिन गावे महिमा का गुणगान। ब्रह्मा विष्णु महेश सर्वदा धरे तुम्हारो ध्यान। शेष सहस मुख निस दिन गावे महिमा का गुणगान। मैया फिर ते धरो अवतार, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सुनि लेओ अरज हमार, ज्योति शुभ चहुँ फैले। जब जब भीर परी भक्तन पर शरण तुम्हारी आय, धोकर सारा कलुष अपावन मन निर्मल कै लाय। जब जब भीर परी भक्तन पर शरण तुम्हारी आय, धोकर सारा कलुष अपावन मन निर्मल कै लाय। मैया भव से करो बेड़ा पार, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सुनि लेओ अरज हमार, ज्योति शुभ चहुँ फैले। माता जग की ऐसी दुर्दशा मोसे देखि न जाय। झूठ पाप और अत्याचार के आगे सत्य लजाए। माता जग की ऐसी दुर्दशा मोसे देखि न जाय। झूठ पाप और अत्याचार के आगे सत्य लजाए। मैया लेखनी हो अस धार, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया लेखनी हो असि धार, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सुनि लेओ अरज हमार, ज्योति शुभ चहुँ फैले। मैया सरस्वती द्यो वरदान, ज्योति शुभ चहुँ फैले। धन्यवाद। राष्ट्रभाषा बनावे के पीछे। तो राष्ट्रभाषा बने, बहुत अच्छी बात है। एक समृद्ध लोक भाषा, वही का बोली जब कोई कहत है, तो जरूर हमका माने बुरा लागत है और सबका समझे के चाहिए। हमार भाषा वैज्ञानिक दृष्टि से वही का बोली तुम मान लो तो मान लिया जाए, लेकिन साहित्य की दृष्टि से देखो तो वह हिंदी के अम्मा आए, हिंदी की महतारी आए, तो दोनों अलग-अलग चीजें हैं। भाषा विज्ञान की दृष्टि से माने जितनी बोली हैं, जितनी और भाषाएं हिंदी से इतर हैं, वही सब वही की बोली हैं। लेकिन जब हम साहित्य की बात करब तो हिंदी में यहाँ का जायसी क निकाल दिया हो, का तुलसी क निकाल दिया हो, कितना साहित्य अवधी का है जौन हिंदी में यहाँ पढ़ावा जात है और पढ़ा जात है कि पाठचर्या चलत है। तो यही हिसाब से बोली और भाषा का जौन संकोच है या एक तरह का भ्रम बना हुआ है, यही का हमका ठीक से समझ लेके चाहिए। और रही बात गद्य विधाएं, तो रेखा चित्र, संस्मरण सब लोग धीरे धीरे लिख रहे हैं। पत्र हम बताए ना, पर कहानी आप सब चर्चा हो रही है, नाटक पर चर्चा हो रही है। और विधाएं हैं। अब अखबारन में यहाँ भी कुछ कुछ लिखा जा रहा है, लोग लिख रहे हैं, अमरेंद्र भैया लिख रहे हैं, इंटरनेट पर ब्लॉग वगैरह सब लिखे जा रहे हैं। और सोशल मीडिया के जमाने में अब अवधी पीछे न रही, ऐसा हमका लागत है। बहुत लोग लिख रहे हैं और तरह तरह के लिख रहे हैं। अच्छा, वही मा बहुत सुधार करे का अबहिन जरूरत नहीं। सुधार तो जब होई जब संपादन किया जाए और ओका कायदे से देखा जाए। और शैलेंद्र भैया अबहिन कहत रहे कि जो का लिखा जा रहा है, यू समझब जरूरी है। तो यह बात बहुत महत्वपूर्ण है कि अवधी के नाम पर का लिख डारे, सब कुछ साहित्य ना है। अब कौनो भाषा में यहाँ संस्कृत में बहुत साहित्य लिखा गवा, लेकिन सब साहित्य न बन पावे। माने कविराज होना आसान है और कवि होना कठिन है। तो का लिखा जाए, किविध लिखा जाए, क्या उके पीछे उद्देश्य का हो, सामाजिक चेतना कौन हम देन चाहित है, ई सब चीजें भी महत्व की हैं। माने कहानी, किस्सा सब लिखो, लेकिन वही के साथ प्रगतिशील विचार, चेतना, समसामयिकता, लोगन के सुख दुख, जनता के पक्ष में खड़े हो कि नहीं खड़े हो, गरीब मनई के साथ खड़े हो कि नहीं खड़े हो, यह बात जरूर देखी जाए। तो इस तरह से अगर सोचो तो अवधी के गद्य अब धीरे धीरे अबहीं विकसित हो रहा है। अबहीं नवा है। कुछ लोग, अब दर्जनन उपन्यास वैसे आए चुके हैं, एक दर्जन से ज्यादा हुई है। कहानी देखो तो सैकड़न कहानी आए चुकी हैं, नाटक सैकड़न हो ही चुके हैं, लिखे जा रहे हैं। तो बहुत सारी विधान में काम हो रहा, ऐसा नहीं कि गद्य में नहीं। हाँ, अखबार, पत्रिकाएं निकल रही, पत्रकारिता में यहाँ बहुत काम हुआ। माने बिरवा से पहले हमका लगत अवधी डॉक्टर साहब निकाले ना दीक्षित जी, और मनहिया निकरी, अवध जोत निकरी, जनकृत एक पत्रिका है, वही का अवधी अंक संपादित कीन हमरे शैलेंद्र शुक्ल भैया। और यह भाखा अब शुरू है। तो अनेक पत्र पत्रिकाएं भी निकलती रही समय समय पर, लेकिन संसाधनन के अभाव में, जब हम बताएं कि गरीबन के दुखी हो, और तुलसीदासो जो वर्णन कीन है, वो कोई बहुत संपन्नता का उल्लेख में नहीं है। तो जनता की जो भाषा है, वही के सामने मुसीबतें तो हुई हैं, परेशानी हुई है, लेकिन वही की चिंता हमका नहीं करे थे। हम सबका धीरे धीरे अपन लेखन जारी रखना है और जितना हो रहा है, इससे कुछ आगे बढ़े तो बड़ी अच्छी बात हुई। रेडियो रूपक असल में अपनी समय में एक क्रांति रहे, तो अवधी का जो जनमानस में फैलावे काम रमई काका और लक्ष्मण प्रसाद मित्र और इतना के लोग जैसे गंगा प्रसाद मिश्र रहे, ये सब लोग कीन रहे। एक बात और बताई, अबहीं त्रिलोचन की मनई के चर्चा होइ रही रहा। असल में वो मनई ना, उनका नाम रहा रिखई। तो वही उपन्यास रिखई रहा है जो उनका प्रकाशित रहा है। बिरवा का पहला अंक जो छपा रहा है, वही मा उनका पत्र है त्रिलोचन जी का। तो एका पढ़ा जाए, वही मा लिखा है, रिखई नाम का उपन्यास है, लिखत रहे। तो वो मिला नहीं बाद में यहाँ कहूँ, और होते तो बहुत महत्वपूर्ण हमरे लोगन के लिए। तो ये इतना चीजें हैं, बहुत से लोग लिख रहे हैं और आगे लिखा जाए, लेकिन यह बात जरूरी है कि का लिखा जाए, की तरह से लिखा जाए, ये विवेक जरूरी है। आँखी मूंद कुछो लिख डारो तो वो अवधी तो हो सकत हो जाए, भाषा वही मा मिल जाए, लेकिन अगर चेतना नहीं है, दृष्टि नहीं है, तो वही का कोई बहुत महत्व ना बनी। तो दूसरा एक यह है कि जो विश्वविद्यालय से जुड़े हुए लोग हमरे साथ यहाँ बैठे हैं या जहाँ जो उपस्थित हैं, उनसे सबसे निवेदन है कि कुछ ऐसे एक शब्दकोश पर या जो अवधी का गद्य आ रहा वही पर कुछ इस तरह का, मतलब, प्रोजेक्ट या कोई ऐसा कुछ बने, शोधार्थी मिले, तो इस तरह कुछ काम करें तो आगे और विकास हो, लोगन को मनोबल बढ़े। कुछ काम हुआ है और हो रहा है, सबकी जानकारी हमका नहीं है, और धीरे धीरे और आगे विकास हो। तो यही शब्दन के साथ हम अपन सोचे थे कि इसमें बहुत लोग बोलैया हैं, तो अपन विराम देत अपनी वाणी के हैं। और बहुत बहुत धन्यवाद, आप हमका सबका याद किहो। और जोड़िन गंगा प्रसाद भैया और भाखा पत्रिका की तरफ से अंतर्राष्ट्रीय जो भाषा जो केंद्र है सूरत में, उनकी तरफ से और जो भी जो संस्थाएं हैं उन सब की तरफ से जो आयोजन हो रहा है, वेबिनार हो रहा है, निश्चित रूप से बहुत महत्वपूर्ण है। अवधी के विकास के लिए, अवधी के जागरण के लिए जौन कुछ कई मिले तो हम सब करे के लिए तैयार हैं। और बहुत बहुत धन्यवाद, आप हमका बोले के लिए बुलाए और सबका बहुत बहुत निवेदन, प्रणाम, हम भी तरफ से। बहुत बढ़िया वक्तव्य रहा दादा। और हमारे ख्याल से जौन बातें आप बताए वह सब एक तरह से याद धरे वाली बातें हैं। अगर याद रही तो वही हिसाब से मनई कामो करी। तो हमारे ख्याल से जौन मार्गदर्शन मिला है वह अवधी खातिर बहुत प्रशस्त मार्ग करे वाला है। और आगे बढ़ी थे, अब हमारे सबके बीच में मौजूद हैं प्रवासी संसार से अवधी का जगा रहे हैं अलख वही की आदरणीय दादा हमें राकेश पांडे जी, उनका आवाज देत है कि वे मंच पे आवें और अपने बहुमूल्य विचार धर के हम सबका आह्लादित करें, हम सबका विद्वत्ता से अपनी आपूरित करें। स्वागत है, अभिनंदन है दादा राकेश पांडे जी के। सबका नमस्ते, सबका राम राम, आप सबका प्रणाम। और जौन है बहुत नीक कार्यक्रम है आज ही, पहले बहुत जौन आप सब कहेन उहो बहुत अच्छा कार्यक्रम रहा। बहुत सुंदर सुंदर बात भया है और ओका कौनो दोहराव नहीं है कि समय के दबाव है और बातों ढेरिया हैं। जी। जैसे आदरणीय त्रिलोचन जी के बात भय या भय बहुत हमरे बड़े भाई अपने भारतेंदु जी कहेन, तो बात एक को उ सब का समेट हम आगे बात बढ़ावत ही। एक घटना है, अबे सब आप जो पहले प्रोग्राम के रहेन, कहे रहेन फेसबुक पे, हम कुछ कहे, बहुत जने कहेन, ओके असर के बारे में बतावत ही पहले अपनी बात। कल हमरे लगे मॉरिशस से राज हीरामन जी के फोन आवा कल, तो वह हमसे कुछ देर बात कहे के बाद पूछेन कि जौन यहाँ अवधी आ, एके कौनो शब्दकोश है? हम कहे हाँ है। तो हम कहे काहे बरे? तो कहेन जौन ये आप सब अवधी करत है, एक लड़का है मॉरिशस मा, ओकरे मन में जिज्ञासा जगी है कि उ उनके लिए पूछे आवा कि जो रामचरित मानस है, ई का अवधी मा है और अवध का आवा ई? क्योंकि पहले सबको हम, जैसे आपको पहले बताया कि पहले से का सब भोजपुरी जानत रहे। तो अब ई कार्यक्रम के असर ई भवा कि जो नया लड़का है, ओकरे मन मा ई एक इच्छा जागिस कि हम रामचरित मानस पे काम करी और ओके जो भाषा जो पता चला कि अवधी आ, उ जाने के प्रयास की कि अवधी का हुआ। अरे वाह। तो उ जौन है कल हमका फोन केहेन हुए कि एक बारे कि कहाँ कहाँ शब्दकोश आए, तो उनका बताए जौन पहले छपा है उत्तर प्रदेश हिंदी संस्था या जौन है। तो फिर कहेन एक हफ्ता बाद दोबारा जो हमारे लगे आए तो हम आपसे बात करबे, चूंकि ई बात का सबसे पहले हम आपसे सुने रहे कि रामायण की अवधी कौन भाषा है और आप जैसे माने नहीं अवधी है, तो हम कहे कि बहुत प्रसन्नता है कि जौन आप सभी सब करत आए, सब जौन मिलके हमारे समाज करत आए, तो कम से कम धीरे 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 ओके एक असर पड़ब आरंभ भवा है। अब ओके आरंभ भवा। जे नाही सुने रहेन कि अवधी कौनो भाषा है विदेश मा, ओकर जान, उनके मन में जिज्ञासा जगी कि अवधी आहे, ओके बारे मा ये तो एक बात है। दूसरो बात जौन हम आपन करब, वो है, जौन है कि प्रवासी काम चूंकि अपने बारे, यहाँ के बारे में ढेर जने बताएन। एक, जैसे अभी बीचे में शायद आदरणीय शैलेंद्र मिश्र जी शायद फिजी के नाम ले रहे हैं कि फिजी के वहाँ पे, तो बताए कि जो खड़ी बोलियाँ है, जैसे फिजी में तीन अनुसूचित भाषा हैं, एक अंग्रेजी है, एक काविती है, तीसरी हिंदी है। तो जौन हिंदी है हुआँ के, जौन वो हिंदी भारत के हिंदी ना हो खड़ी बोली, हुआँ के जौन अनुसूचित भाषा है, जौन फिजी हिंदी है, और जौन फिजी हिंदी है वो अवधी है। और ओका, लेकिन ई दूसर बात है कि ओका केहू अवधी के नाम से जनते नहीं। ओका जो बात हम हुआँ शुरू केहे, तो वो बात में बात आई कि अवधी का आई। तो जबकि फिजी बात और अवधी, अबे हम आपको उदाहरण देके हम आपका बताई थे, जैसे कि हुआँ के एक लगभग 80 साल पुरान अखबार शांति दूत मा एक कॉलम छपत है। वो कॉलम जौन है, वो कॉलम के कि हम सब विधा के बात करते हैं, ये हमारे का, वो कॉलम जौन है, वो कॉलम है बैठकी, वो कॉलम के शीर्षक है बैठकी। बैठकी मा का कॉलम छपत है, जैसे हमरे यहाँ पे बहुत हम सब एक टाइम जन संदेश में लिखत रहे, फिर भारती मिश्र जी लिखत हैं, तो वो बैठकी वही तरह के कार्यक्रम आ कि ओमा वो जैसे जौन हुआँ के दैनिक कोनो चार जने का अपन पात्र बनाए के और कोनो बात कहे के प्रयास कीन गा। और ओमा जो सबसे सुंदर शब्द हमका लगा, जो का हुआँ पलटे, ओमा वो कॉलम बैठकी के अंतर्गत जो कॉलम का एक शीर्षक है, गप्पोड़ वार्ता। गप्पोड़ वार्ता। अब ये सब, अरे वाह। हाँ, अब ओके हम आपका चार छह लाइन पढ़ के सुनाई थे। लेकिन दुर्भाग्य है यार कि हमरे सबके यहाँ जो भाषा गए, एका भोजपुरी मा तो कह देंगे भोज, लेकिन अवधी के नाम नहीं सब, तो जाए कि जो उनसे सबसे बहस करे लागे, तो ये सब जाने के नहीं अवधी तो, जबकि हमरे यहाँ के मनई हुआँ का है। अब एका सुने आप, चार छह लाइन आपका पढ़ के सुनाई थे। जी। मुनुओं के गनवा गए, हाँ, कहाँ? मुनुओं के गनवा गए ओराए धर दीन। हाँ, हम छोटा वाला पार्टी एक ठौर पठिया गिराए के, तनिक भाषा ऐसन होइ गया है। फाट पड़िन बैठकी दल वाले, फाट पड़े, जैसे हमरे सब ये कहा था ना, फाट पड़े बैठकी दल वाले। घोरान आधा किलो कंदुआ वाका, कंदुआ एक फल हुआ के, वो जौन है, वाले घोरान आधा किलो कंदुआ वाका, एक एक और चला, फिर शुरू होइ गए गपोड़ वार्ता। अब गपोड़ वार्ता का हुआ आगे? बड़का, एक कैरेक्टर बड़का, बड़का बोलिस, नउआ के लौंडा के फिर पुलिस लई गए, पता नहीं अब का बवाल करके बैठा है। रमजान चाचा का बोले, कोई नवा बात नहीं, साल में तीन चार ट्रिप मार दे पुलिस स्टेशन। अन्ना बोलेन, ऊ भी वीआईपी सर्विंग कर के पकड़ ले गए, पिक करके और गए, लाए के चोड़े। मनुआ कहा था, देखिए शब्द देखिएगा, थेथर होई गए लात खाए खाए के, थेथर होई गए लात खाए खाए। तो छोटका बोलिस, पता नहीं कै दफा लात खाए गए, लेकिन सुधरे के नामो निशान नहीं। ये लंबा है, हम ये अपने का बंद करते ही। तो मतलब हम आपका उदाहरण दें कि जौन हुआ के ई कॉलम जौन है, गपोड़ वार्ता छपत है, और जौन ओमा शब्दावली है, और जौन कैरेक्टर है, और जौन ओके, जौन रूप में लिखा जाता है ई गद्य, ई सब हमरे हियाँ के, और एक तरह से व्यंग्य शैली आई कि जौन एक तरह से हुआ के जौन सामाजिक चेतना है, जौन हुआ के समस्या है, जौन हुआ के बात यह है, एक तरह से गपोड़ वार्ता में व्यंग्य शैली में लिखी जाती हैं। एक साथे जौन है, हम पहले अपने कई हम बताए चुका ही कि जैसे फिजी वार्ता, वहाँ फिजी बात में प्रोफेसर सुब्रमणी हैं। प्रोफेसर सुब्रमणी जौन है, उनके पहले डउका पुराण लिखा रहा। अब जो आवा रहेन, जहाँ पे हमरे यहाँ पे इनके अपने भारती मिश्र जी की किताब के विमोचन भा रहा हमरे कार्यक्रम में, वही में साथे एक फिजी मा किताब के विमोचन भा रहा, एक दिखा दी रही कि फिजी की उपन्यास लगभग 1000 पन्ना से ज्यादा गया फिजी मा। यहू का एक पैरा पढ़ देते ही, अब यहू की भाषा आप सब जे पहले पूछने के पढ़ के सुनाई ही, जे ना जानत हो, वो भाषा का हम बता देते ही। एक कथा होती है, प्रसाद बटा पंजीरी, खीरा, तरबूज और हलवा। सबेरे रोठ, रोठ जानते हो ये सबेरे रोठ का होता है? सबेरे रोठ चढ़ा, सबके मीठा मिला, मीठा रोटी मिला। हमार प्लेट में खीरा और तरबूज पंजीरी में, देखिए, सनाए गए हैं, कुछ मजा नहीं लगा। रामायण खलास, अब देखिए उसमें थोड़ा शब्द वहां का भी है, रामायण खलास हो देर नहीं के शोरगुल शुरू होइगा। रामफल हाथ उठाए के चुप कराइस, जोर से खखार के गटई साफ किहिस। अब इसी हम लोग और कोई के बोला बिना आपन भाषण शुरू किहिस। रामचरित मानस बिना हम फिजी वासी सब अनाथ हैं। ककिया धीरे से फुसफुसाइस बिंदा के कान में। अब देखिए, फुसफुसाइस बिंदा के कान में। कैसे फिजी वासी अनाथ सके, सबके बाप अभी जिंदा। चौड़ा नहीं हाँकने लगना चाही, ऊ बालेन और मौका देव। तोहार बस उल्टा रीति है। तो एक पैरा मैंने अब, तो ये जो भाषा है, ये मतलब ठीक है, उस समय काल के ही अवध वासी का रहना हमरे उ ठेठ अवधी के बहुत निकट है, लेकिन उ जाए के या तो फिजी बात हुई गए या वाले गए, मतलब किताब हैं, तो हम ही कहा चाहित है, जब धीरे धीरे चेतना जागत है, एका अवधी वाले जितना जने हैं, जैसे अब केहू कहिस कि भोजपुरी वाले बहुत वो है, अपना है, ये बहुत गलतफहमी है। भोजपुरी वालों की अच्छी, उनमें एक चेतना है कि वह सब अपनी जुड़ा। हम ये बात का बहुत जोर दे के कहा। उनके एक लाभ भी है, पत्रकार में एक लाभ भी है। हमें अवधी वाले में अब एक तरह की कौन चेतना हमका लग नहीं आई है, और हमका चेतना आवे के चाहिए। जैसे अब अवधी किताब ये हैं, उनका विदेश में जाए, तमाम भाषा के जाता है विदेश में पुस्तकन खरीद होती है, तो हमका लागत है अखिलेश मिश्र जी हमारा एक सहयोग, हाँ, जौन जौन अवधी के साहित्य है, वो कम से कम इन गिरमिटिया देशन में जरूर पहुंचे। अवधी बहुत जरूरी है कि जो विदेश मंत्रालय में खरीदी जाए किताब, तो हमें राहत इनका कथा की हमारी अवधी में है, जब ओका मनई पढ़िए हुआ के जनिए,